घरवा मा दुई हो पतोहिया, एकही रे घरवा में दुई हो पतोहिया, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे घरवा में दुई हो पतोहिया, बिचरवा अलगा अलगा बा। गुनवा त दुनहु के एकही बाटे, संस्कारवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। गुनवा त दुनहु के एकही बाटे, संस्कारवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ, अम्मा, का बा? ए दुलहिन, हम जात हई खेते, आ दुनो जनी घर दुआर सवाचियो, घर का काम धंधा देखियो, बहिरो सब निपटाई लिहियो। ठीक बा अम्मा। हे, यहाँ रह, बताई। हमरे जाए के बाद मा अगर केहू आए आ कुछ मांगे, त दिहियो न कतई एक्को जनी। काव करबू? दिया ना जाए अम्मा कतई। हाँ, अबहीं हमार बात समझियो। आ सुना, टोला पड़ोस के, गाँव देस के, केहू मेहरारू दुआरे आए, त दुआरे न खड़ी रहै दिहू, घर मा बिल्कुल हलै न दिहू। कह दू, "हमार अम्मा ना आए हैं, जा चली जा। जब हमार बूढ़ा अइहैं, तब वही लागे आयु।" ठीक बा अम्मा। ठीक बा, फिर हम जात हई खेते, एक जनी घर का काम कर लियो, एक जनी बहिरे सवाच लियो। जा अम्मा, हम देख लियब सब। केहू आए जाए कुछ मांगे तो दिहियो जिनी। हाँ, हाँ, अम्मा, ना दियब। यह बड़की पापा हमार समझदार ब्या, छोटकी तो कुछ बोलती नाई ने। चला समझदार उहो बाटे, खाली बोलती नाई ने। देखा छोटका, अम्मा कहि के गए हैं कि केहू आए जाए तो दुआरे में खड़ी रखे के बा और घर में ना हले दिए के बा। अब केहू कुछ मांगे आए तो दिए के नाई ना। ठीक बा दीदी। अच्छा चला हम सब्जी उब्जी कटाई दी, ओकरे बाद तू खाना वाना बनाए, हम गोरुन का चारा पानी खवाई दिए। ठीक बा दीदी, चला। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन। ए जीजी, जैसे केहू दुआरवा गोहरावत बा। ए चुप रहा तू, गोहरावत हइन, गोहरावे दिया। निकरबे न करा जाए। अब निकरा जाए तो बैठ के बतलाए न लागे। अम्मा मिनहा गए हैं कि केहू आए तो बोली जिनी एक्को जनी। हाँ तो चला बहरवा उनका बताए दी ना कि अम्मा ना आए हैं। अच्छा ठीक बा, चल बताए दिया जाए। कहाँ है अम्मा, कहाँ है? ए बहिनी, तोहार बूढ़ा कहाँ है? तोहार बूढ़ा खेते गए हैं, नहीं है संझा के। संझा के आई हैं? हाँ, संझा के आई हैं। बहिनी, हमरे पतोहिया सांप काट लिहे बा, ओका अस्पताल लइके जाए बा। हम का करी अम्मा, लइ जाए अस्पताल। अब हम थोड़ो अस्पताल लइके जाबे। दुलहिन, अपने वही चरपहिया गाड़िया के चबिया दे दे तू, हमार भैया चलाई लिए थे गाड़िया, लइ जाए अपने पतोहिया के देखाई लाई बहिनी, फिर जौन भाड़ा किराया दिए खोए हम दे दिया बाई। देखा अम्मा, हमार बूढ़ा मिनहा के हैं कि केहू कुछ मांगे आए तो दिहू जिन, तो हम चाबी वाबी ना देबै। बहिन, हम बहुत गरीब मनई है, हमरे कौनो सवारी साधन नाई ना। अगर अपने पतोहिया के अस्पताल ना लेके जाब, हमार पतोहिया मरी जाए। दया करा बहिनी। तोहार पतोह मर जाए तो हम का करी बूढ़ा? मर जाइए, सुध ते रही कह दिहू। अरे का दुलहिन, ई का कहती है? अब भाई हमार पतोह जवानी में बाटे, भाई ओके मरे के उमरी बाटे, ओके सुध ते रही खाबू। दिया दुलहिन चबिया दे दिया, लइके जाई अपने पतोहिया के दवाई कराई दी, हमार पतोहिया बची जाए। ए देखा बूढ़ा, फ्री में नाई गाड़ी आवत, रुपया लागत है, तनी महंगा गाड़ी बा हमरे, तुहे दे दी मरीज लइके जाए, त हम ना देबे ओबे। हमार बूढ़ा मिनहा के हैं, केहू कुछ मांगे आए दियो जिन, हम देबो अब ना। दे दिया दीदी चबिया, परेशान है बेचारा, उनके पतोह के सांप काटे बा, उनके पतोहिया मरी जाए त का होए? अब हम मरी जाए त मर जाए बेटा, दूसर बियाह कर दइहे, नई नई दुलहिन ले आई है, और का होए? तू ज्यादा सहानुभूति देखावे लागत हो दूसर के बारे में। पता बा ना, अम्मा मिनहा कह के गए हैं, केहू कुछ दिए के नाई ना। अभी से अम्मा मिनहा के हैं, लेकिन अब उनके पतोह सांप काटे बा, सीरियस मैटर बा, तो दई दिया चबिया दीदी। हाँ, छोटकी दुलहिन समझदारी वाली बात किही ना वही के। ए बूढ़ा, एकरे माने हम खराब है, हमार छोटकी बहुत नीक बाटे, जब तोहरी वाली बोलत बिया। चुप्पे चाप चली जा बूढ़ा, हमरे चाबी अभी नाई ना, गाड़ी हमार बिगड़ गई बा। ए झूठ बोलत हऊ दीदी, कहाँ गाड़ी बिगड़ी बा, दई दिया चबिया। छोटका ज्यादा दिमाग ना लगावा, अम्मा का कहे रही, कुछ दिया के नाई ना। ए मोर बहिनी, हमरे पतोहिया के जिंदगी बचाए लिया, दे दिया बहिनी चबिया। अच्छा हे अम्मा, रोवा जिन, हम लेके आवत है चाबी। ए छोटका, छोटकी, लावा भतार काटा चाबी, अब बताई थी तोहार, देखी कैसे चाबी दिया थी। देखा, अम्मा मिनहा कह के गई रही, केहू कुछ दिया के नाई ना। हो देखा, ये लब से गई है चाबी आने। तना करा अम्मा, हम चाबी लेके आई, गाड़ी लेके जा, अपने पतोह के इलाज करावा। अरे बाप के खबर है ना, मुँह पछवा हो जाए। मने हो देखा, बड़ी बड़का होई के हम सास के आज्ञा पालन करत है, आ छोट होई के तू बहुत उछरत है। ना, ना चाबी। हे दीदी, हम देबै, जानू कि ना, हम बूढ़ा के बात ही ना मानब। इतना सीरियस मैटर बा, बेचारो पतोह कुछ होइ जाए तो का करिहे बेचारो? होइ जाए तो होइ ना जाते, का सबका ठेका ले है तू? ओहो दीदी, मने इंसानियत नाम का चीज है ना तोहरे अंदर। बूढ़ा कह दीन तो कह दीन, अब अपना सबका तो कुछ समझदारी से काम लेके चाही। हाँ, तू बड़ी समझदार भई हो। घर का मनई जौन कहा का माना जात है कि टोला पड़ोसी कहे से कुछ करा जात है? हटा, हम चाबिया दी बूढ़ा का। ले अम्मा, चाबी लेके जा और अपने पतोह की इलाज करावा। तार काटा नहीं के, बूढ़ा मिनहा कह के गई थी तब तू चाबी दिया था, कैसे तू चाबी देबू? रह जा। हे ला बुढ़िया, हमें दे चाबी, चाबी अभी ना मिले। हे भगवान, हमार सास तो हइये हैं खुराफाती, हमार जेठान तो उनहु से खुराफाती निकरिन। बेचारो के मजबूरी बा, चाबी मांगत हैं तो चाबिये छोड़ के लेके भाग गई। आ दिया दुलहिन, तू बहुत अच्छी है, लेकिन तोहार जेठान बहुत खुर्राहटी ब्याय। बूढ़ा टूढ़ा चलिन जायु, खुर्राहट कहती है हमका। हाँ, हाँ, जात है फलाने के मेहर, जात तो हइये है, लेकिन आज का तू गरीब मनई ठुकराए है ना, कब बिहान का तोहार काम न लागे, तोहरो कौनो काम लागे, तब मिली हमसे तक बताओ वही लागे। उसे हमें कौन काम लागे बूढ़ा टूढ़ा? हमरे सास, हमरे ससुर, हमरे देवरान, हमरे जेठान, सब कुल घर, पूरा हमार घर भराई बाटे। तुझे का, कौन काम लागे हमका? घमंड जौन देखाए हवा अमीरी के, ई घमंड सब दिने ना कामे आए। आए कहिया ऊंट पहाड़ के नीचे, तब बताओ। का बताई अम्मा, हम तो देती नहीं चबिया, लेकिन चबिया छोड़ लीन हमार जेठान। ए दुलहिन, तू बहुत अच्छी है, भगवान तुम्हें बहुत आगे लेके जाए। बात है, ठेला सेला पलाद के लेके जाब अपने पतोहू का। ई तू अच्छा ना किहू दीदी, उनके पतोहू का अगर कुछ होई जाए तो का जिम्मेदार तू ही होबू। ए, हम काहे के जिम्मेदार हुअब? हम इन कहे रहन के सांप काट लिए, बढ़िया है। मार तू छोड़ा, तनी अपने बारे में सोचा। बूढ़ा के बाती के उल्लंघन किए है ना, आवे दिया अम्मा कब्बे बताई थी। हाँ, जा बताई दू, हम डराई थी ना बूढ़ा टूढ़ा का, है नहीं तो। हर चीज में रोक लगाए रही है। अरे खराब काम में ताई रोक लगावा, ठीक बा, अच्छे काम में ताई रोक लगावा जात है। बूढ़ा से ज्यादा तू समझदार भय है, बूढ़ा बूढ़ा होई गए है। अच्छा काम। बहिनी खेते से चली आए, 2 दिन से बहिनी पानी नाई बरसत बाटे, घामे घाम हुआ त बा। अब बिहान मोटर लगवा खिंचवाई दी। पतैया, ए पतैया, तनी एक लोटा पानी लाव त। ये हे अम्मा, पानी वानी पीऊ बाद मा, पहिले हमार बात ही सुना। काहे, का होइगा दुलहिन? ना थई अम्मा, होई पच्छु टोला वाली जौन जनी बूढ़ा हईन, जौन कहिया कहिया आवत हिन मिर्चवा हरदिया मांगे। अच्छा, अच्छा, हो है सरपुतिया के माई? हाँ अम्मा, हाँ, वो नहीं। आई रही, कहीं कि हमका अपने फोर व्हीलरवा गाड़िया चबिया दइ दिया। हमरे पतोहिया सांप काट ले बा, ले जब अस्पताल में देखावे। अच्छा, त का भा दी हो? नहीं अम्मा, जब तू मिनहा के है कह के गई हो अम्मा, त हम काहे के दी? वाह दुलहिन, बहुत अच्छा किहो। एकरे माने हमरे आज्ञा के पालन करत हयो। और का अम्मा, हम तोहरे बाटी के उल्लंघन कबो किहे हई? लेकिन हे अम्मा, तोहार छोटकी पतोहिया जवन बा, हम कहन चाबी न मिले, गई लब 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 घर मा से चबिया लेके चली आई। अच्छा, से बूढ़ा खाते में धई दीन, कहत बा कि लिया अम्मा चाबी, गाड़ी लेके जा, अपने पतोह के इलाज करावा। अच्छा, माने हमरे आगे भतार काटा मलकिन होई गए हैं। ते त अम्मा हमहू झपट के चाबी छुआ दिया। हम कहन, "हे बूढ़ा, हम ना दिया चाबी, हमार बूढ़ा जब मिनहा कई के गई त हम चाबी दे ना सकित।" बहुत अच्छा किहू दुलहिन, बहुत अच्छा। तू ही तो एक ठो हमरे घर में संस्कारी हयू। ए अम्मा, छोटकी के बलावा, अब का धई के कूटा। हाँ, नहीं तो ऐसे तरकउआ पाए रहे ना, तू मिनहा करबू तबो ये अपने मन का, मनहिन का करे। चिंता ना कर बड़की, यही लागे हम बलावत हई उनका नानी का। बड़की माई भई हई वे हमार, हमरे रहते मालकिन बने चली हैं। हाँ अम्मा, बलावा खूब नीक के इनका धुलाई कराए आज। मारा दतवा तो टूट जाए अम्मा, जौने जौन चर्चा में रोजे खाथिन ना, उहो ना खाए पावे। हाँ? छोटकी, ए छोटकी! हाँ अम्मा, का आय? ओहो दसवक नानी, तू हमार माई भई हयू? के आए रहा चाबी मांगे? आ काहे तू चाबी देती रही हो? उनके पतोहू तब सांप काटे रहा, तबीयत बहुत खराब रही अम्मा, तो लेके जवैया रही अस्पताल, तो वही मारे चाबिया देत रहन। आ तोहार बड़की पतोह जौन है छोड़ ली, हमका दिए ना दीन, जानियो? ए मोरी माई हो माई रे, मोरे बापा, ये ना काई नानी के देखा, चुअरी, ऊपर से सीना जुअरी। ए कुकुरिया, जब तहिका हम मिनहा कई के गए रहन कि केहू भी आई जाए, कुछो चीज, कौनो चीज मांगे, त दिहा ना, त काहे त चाबी देती रहे है? जवाब दे हमका, जवाब दे, जल्दी जवाब दे। हाँ? इंसानियत के नाते देती रहन बूढ़ा, परेशानी में रहिन बेचारा, रोवत रहिन फूट फूट के यही दुआरे, हमरे तरस आई गवा, त हम कहन दे दी चाबिया। ए माई, माई हो माई, मदर टेरेसा भई हई, समाज सेविका भई हई, गांव भर के मनन के सेवा करे चली हई। कई रुपया कमात हो रोज के, हैं? केतना कमात हो? लावत हो एको चवन्नी कमाई के, का बनाए हो, का खरीदे हो? बतार काटा नाही त। जब खरीदी अपने पैसा का त बटनी बांटियो, हैं? समाज सेविका का नानी भाई है जवन, हैं? ओए अम्मा, ई बतावा, कुछ दया माया बा तोहरे सबके अंदर कि नाय? इंसानियत बा कि खतम होइ गवा एकदम से? बेचारा रोवत रही, गिड़गिड़ात रही, उनके पतोह सांप काटे रहा, चबिया दइ दीत कि जान उनके पतोहिया बच जात, त दुआ त लागत, आशीर्वाद त लागत। अरे बड़ी आय हउ तू दुआ आशीर्वाद लिए वाली, ये नहीं तो अब्बे परकाय देबू ना तो रोज केउ ना केउ पहुंचा रहे, केउ गाड़ी मांगे आए, केउ साइकिल मांगे आए, केउ फरुहा, केउ कुदाल, लूट ले जइहे, एको सामान ना तोहरे घर में रह पाए। बड़ी दाता दानी जौन भई है। लेकिन अम्मा, हमार माई दादा इहे सिखाए हैं कि केहू के दुख पड़े तो ओमा मदद करे के चाही, जानियो। हमका गलत सहूर सिखाबू तो हम ना सीखब। माने तू हमरे ऊपर होई के रहबू नानी? हम तोसे ऊपर नाहीं होए चाहत है अम्मा, लेकिन जौन हमें अच्छा लागे ओका हम करब। कान खोल के सुन लिहू, ये घर में हमार आर्डर चले, जैसे हम कहब वैसन करे के पड़े। अपने मन का किहू तो उठा लिहू झोला झंखड़ी, निकल लिहू अपने नैहरे। हियाँ हम अपने मन का करे नहीं देब केहू का। देखत हऊ अम्मा, देखत हऊ, तोहरे बाती के जवाब ना दी, चली जात बिया। ए हे फूलमती, हियाँ आवा, कहाँ बहरिया जाती है? हाँ बूढ़ा, अबे और कुछ कहे बाकी बा? काहे त हमारी बाती का इनगोर करे है, काहे इनगोर करे है? पहले बोले सीख लिया बूढ़ा, इनगोर ना हुआ त इग्नोर हुआ था, जानियो? हाँ, हाँ, उहे, तूने ज्यादा हमें अंग्रेजी आवा, जानियो? कान खोल के सुन लिया दुलहिन, आज के बाद हमारे बिना आर्डर के अगर अपने मनमानी कौनो काम कियो, तो फिर हमसे बुरा केहू होए ना। हो गए संडी गंडी लाख। ई का आवा अम्मा? तई ना समझ भी अंग्रेजी बोलत है, ई समझ गए होए। हाँ? बूढ़ा टूढ़ा ना है तो पहले बोले सीख लियो तू, तो हमका सहूर सिखायो बाद में। डांट देहन का कुकुरिया का, अब कहियो हमरे बाती के उल्लंघन ना करे। तोहार बात तो ध्यान से सुनबे ना की, इस बाती के उल्लंघन ना करे। अच्छा जा एक लोटा पानी ला, पहले पानी पी, हमार मूड सही हुए। एक तो वैसे मूड टनका रहा, पहुँचते भर में तू और खोपड़ी हमार टनकाई दिहु। बतावा हो, मोटका देवी के घर में मोटका के बाती के उल्लंघन, ई तो हम होने नहीं देंगे। मोटका के घर में खाली मोटका का राज चलेगा, पतोहियन का नाही। अहो हे मालिक, डॉक्टर ऑपरेशन करे बोले हैं हमार, अब अस्पताले में हम जाबे, डॉक्टर ऑपरेशन कर दई हैं, तो ना हम उठ पाउब अकेले, ना बैठ पाउब, तो के हमका हुआँ दाना पानी दे? का करी मलकिन, तीन चिप झगड़ा का होई गवा? देखा तू, भइयो भौजी नाराज होई गवा है, बोलबे नाय करते। भौजी तो एकदम तकबे नाय करतीन, और छोटकऊ नाय बोलत, तकऊ नाय, ना ओकर मेहररुए बोले, और उन्हें कुल की जाति मायू नाय बोलत, ना दादा बोले। ना अगर छोटका अपने मेहररुआ पठाई दियत तो वह देखभाल कर दियत, ना भौजी ने एक दुइ दिन की ताई चलतीन देखभाल कर दियतीन। उनके सबका कहि के हम हारि गएन, बोलतीन नाय, तब हम जाइके अपने से बलकार के कहन कि चला दीदी, हमार एक दुइ रोज देखभाल कर दिया। कहीं हाँ, तोहर नौकरानी ना होई, हम ना जाब तोहर देखभाल करे। हम तो कहत है बिट्टी उट्टी फोनो कइके बलाई लिया त्या। मलकिन, हमें लागत भौजी और my phone वोन कइके वनहनो भड़काए दिहिन, वनहनो ना आवे के ताई नाय तैयार है, कहत हइन हम ना आइ पाउब, हमरे सबके लगे छुट्टी ना आई ना, काम बा, धान बैठत बा, यही वही दुनिया भर के बहाना बतावत हइन। कैसे हुए मालिक, अब दोनों जने अलगे हई, परिवार के साथे हइये नाई ना, हमरे नैहरे केहू नाई ना आवे वाला। चार ठो लड़का बच्चा है, तू घरे ना रहबा तो घरे दिक्कत होइ जाए, अब अस्पताल में ना रहबा तो हमार देखभाल के करे? का करी मलकिन, तोहार ऑपरेशनवा बहुत जरूरी बा। डॉक्टर कहे हैं एक दुइ दिन में ऑपरेशन ना कराई देबा तो इनके जान का खतरा होइ जाए। अब कैसे का होए मालिक? मलकिन, अपने पड़ोस में जौन मोटका भौजी हईन, उनके दुइ पतोह हईन, बड़ी संस्कारी हईन। चल तू मोटका भौजी से कही थी, तो दोनों पतोहियन मासी एक पतोहिया के भेज देतीन, अपन दुइ तीन दिन सेवा पाती तोहार कई दियती। कहा था मालिक, आवा चली कहा जाए, भेज देइहैं तो बढ़िया ही रहे। बड़की भौजी, ए बड़की भौजी, बड़की भौजी हई हो? मलकिन, हमें लागत भौजी ना है, उनका पतोहिए होइहैं। तनी तू गोहराऊ तू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, दुलहिन, ए दुलहिन। का बा दीदी? ए बहिनी, तोहार बूढ़ा कहाँ हैं? तो बजारी गए हैं। बहिनी, हम जात हई अस्पताल, आज हमार ऑपरेशन होइया बा। अब हमार देखभाल करे वाला केहू नाई ना हमरे घरे, तो चल तू बहिनी, एक दुइ रोज हमार देखभाल कर दे तू अस्पतालवा मा। का दीदी, तू तो ऐसे कहती हो कि जैसे हम छुट्टा गाय भई हई, जहाँ मन कहे तहाँ मुँह उठाए के चली जाबे। अरे, इतनी हट्टी कट्टी उल्लू के पट्ठी अस हमार बूढ़ा हईन, हमार ससुर हैं, हमार जेठा हैं, देवरा हैं, देवरानी बाटे, इतना भरा पूरा हमार परिवार बा, का हम छुट्टा भई हई कि जहाँ मन कहे हुआँ चली जाबे? तू कहि देबू तो? अपने घरा पूछ ली अपने बूढ़ा से, अपने बुढ़ऊ से, तब चला। जीजी बहुत बढ़िया मनई हईन, अपने बूढ़ा से पूछबू ना तो तुरंते भेज देइहैं, मिनहा ना करिहैं। हाँ, का भेज देइहैं, का हमरे घरे टहल ना आई ना? जैसे हुआँ हम सत्यार भए हई, चली इनका देखभाल करी। जा अपने घरे केहू है बुला ले, हमें खाली वाली ना है। बहिनी, हम जानत हई खाली ना है, जैसे दुइ जनी है, तोहरे बूढ़ा के लेके तीन जनी है, तो तोहार छोटकी खाना पीना बनाई के सबका खवाए वाए, घर दुआर संभारे। दुइये दिन के बात बा बहिनी, दुइये दिन देखभाल कइ दी, तीसरे दिन हम खुदे आपन कइ लियबै उठ के। देखा, जौनी गली से आई हू, वही गली कलेम चली जा। हम जाबो अब ना जानी, हम इतना फालतू ना है। चल, अब हुआँ तोहार सेवा करब। जान न पाए, मान न मान, मैं तेरा मेहमान, है नहीं त। का बहिनी, यही बगलिए हई तोहरे, जैसे लागत बा चिन्हतई ना आए है। अरे यार, तू हमरे कामे आत हो, बिहान हम तोहरे कामे आउब। रहे दिया हमरे कामे आवे बहिनी, हमरे घर में बहुत मनई है हमरे कामे आवे, तैं जानी, तोहरे बिना हम परी ना है। बिना केहू परा नाई रहत छोटका, लेकिन आज हमरे ऊपर समस्या बा, हमरे आगे पीछे केहू नाई ना, तबे तुमसे कहत हई। जा, जा, दुनिया भर का आशा बहू टहरत घूमत रहत ही, ननी सबका कह दिया, लइके जाए, देखभाल कइ दई है। ये हम सब तैयार ना है। चल जा बहिनी, तो सब अपने घरे, हमरे टाइम ना है ना, हम ना जाए पाउब अस्पताल फस्पताल। नहीं तो पता ना कहाँ कहाँ से आई जात हिन। बतावा, अपने घर का टहल छोड़ के चली इनका सेवा करे अस्पताल में। हाँ? हमार बूढ़ा खुदा मिनहा के हैं कि न हमसे बिना पूछे के न कहूँ जायु, न कहूँ आयु, न कौनो फाजिल काम किहू। खाली उ तो बड़की जीजी के बड़की पतोहिया रही, हमें लागत उ नाय ठीक बाटे, लेकिन सुने है छोटकी बड़ी अच्छी बाटे, बहुत संस्कारी बा और दूसरे के दुख दर्द समझत है। चला वसे कहा जाए। छोटका, ए छोटका। हाँ दीदी, का बा? ए बहिनी, तिनची मदद चाहत रही तोहार, हमार मदद कर दिया तू बहिनी, बहुत बड़ा उपकार मानी तोहार। अरे, अरे, नाहीं दीदी, का कहत है ना, वैसे करे का बाटे? ए बहिनी, हमरे बहुत भारी बीमारी होइ गए बा, डॉक्टर कहे हैं ऑपरेशन करे का, और आज बिहान में ऑपरेशन ना होइ जाए बहिनी, तो हमरे जान का खतरा बा, हम बचब ना, मर जाबे। भगवान, तो बतावा दीदी, हम आपका का मदद कर सकी थी? बहिनी, मदद इहे एतना करे के बा कि हमरे साथे अस्पताल में रहे वाला केहू नाई ना। 2 दिन बहिनी हमार तिनची चलतू देखभाल कर देती। अरे जेठानी से गई रहन कहे बहिनी, वही तो जवन मेर हड़काइन हमका, कहत हइन जा भाग जा, हम फालतू नाई है, हम केहू साथे ना जाबे अस्पताल। तो वैसे हैं दीदी। अच्छा ठीक बा, आप चिंता ना करें, हम चलब आपके साथे। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, ई दशा देखा, हम डांट के भगाए दिहन त ये सब हियां घुसरी गए। हाँ, हे, हे पड़ोसिन, हमसे ना दाल गली तब आए हो हमरे देवरानिया के पलझावे। हमरे केहू जाए वाए ना कहूँ बताए दिया था, हमार बूढ़ा मिनहा कह के गए हैं। देखा दीदी, आपका ना जाए बा त ना जाओ, लेकिन हम तो जाबे। ये मोरी माई हो माई, मने भाई वही दिन हड़काए रही बूढ़ा भुलाई गयू। तोहरे सबके अंदर इंसानियत मर चुकी बा, लेकिन हमरे अंदर इंसानियत जिंदा बा दीदी। तू तो भले ना जा, लेकिन हम जाबे। अब केहू सुख में भले ना जाए, लेकिन दुख में जरूर जाए चाही, तो हम जाब। माने फिर तू बूढ़ा के बात के उल्लंघन करबू? देखा जीजी, माने वाली बात कही है बूढ़ा तो जरूर मानब, लेकिन जब कहे कि नाइंसाफी वाली बात कही तो हम ना मानब। हमार जमीर अबहीं जिंदा बा, हम इनके साथे जाब। चला दीदी, 2 दिन रहा हुए, चाहे 3 दिन, चाहे एक हफ्ता। अब हम अपने हस्बैंड से बात कर लिए फोने में, वीडियो कॉल उनसे बात कर लियो, और वो कई, जे दिन कहिए, तै दिन हम आपके देखभाल करब। छोटका, भगवान तुहें बनाए रहे, भगवान तुहें लंबी उम्र दिए, ऐसे हमेशा फलत रहा, फूलत रहा, खूब आगे बढ़त रहा। लेकिन बहिनी कहत हई, चलत तो हई, अबे तोहार जेठान बतइहे तोहरे बूढ़ा से, तोहार बूढ़ा बिगड़ाई ना। नहीं, नहीं दे तू दीदी, उनका तो काम हुए, तू चला बताई। तनी अच्छी बा बेचारी, दूसरे के बारे में कितना अच्छा सोचत है। एक ठो बड़की बा, वो तो महा खुराफाती देखाती बा। जैसे मोटका जीजी है, वैसे अपने बड़की पतोहिया के लक्षण दे हैं, न केहू घरे आवे न जाए, न केहू सुखे न दुखे। तब ई न सोचे कि उनके सुखे दुखे में केहू कामे आई जाए। लेकिन ई कहा कि इनके छोटकी पतोहू के ऊपर कुछ होई, पड़ जाए कौनो दुख, तब पूरा गांव फाटी पड़े। कैसे, काहे से ओके सहूर इतना अच्छा बा। आ गई माई, अरे कहा थई लौट आवा, जिन जा, ना आज अउबू त ना तो कुटैया तोहर होए नीक के। क्यों बहिनी, मानी नाई चली गए, अपने मन का भय है दादा। आज तकले बहिनी इतना साल हमका आवत जात होइगा, अपने बूढ़ा के आर्डर के बिना हम दुआरी पर से गोड़ ना निकाले है, और यहाँ बहिनी अस्पताल चली गई बिना पूछे जांचे। अगर वही दिन बूढ़ा धई के इनका कूट दिए होतिन ना, तो आज ई करम ना करतिन। लेकिन जब बूढ़ा ही ना ढील पुल्ल हई बहिनी, तो और का होए? खपड़ी चढ़बे करे पतई है। ए छोटकी, कहत हई, चली आओ, चली आवा, ना तोहार हिस्सा टहलिया के करे, के खाना वाना बनाए, के बर्तन मांजे? हम ना बनाउब खाना फाना, हम ना मांजब बर्तन। ना बात ही ना, ना दीदी, ना मांजू, ना बनाऊ, ना खायू। एक हफ्ता भूख हड़ताल कइ लिहा कुली घरे, जब हम आउब तो मांजब, धोब, बनाउब, तब खाया। अरे बहिनी, बड़ी मजाकिया हई तुहू। ए ना दीदी, ससुरारी में जेतना डेरा ना, वतने मनई डेरुआवत हिन। यही माने हम डेराई कि नहीं केहू का। बहुत सही बहिनी, इतना निडर रहे का चाही, चाहे जहाँ रहे, चाहे नैहरे, चाहे ससुरे। हतार काटो जा, लौट के अबू अस्पताल से ना, तो तोहार जवन हाल हुए, जवन कुटाई हुए ना, कि तू समझ ही नहीं सकती। उलरत के चली गई नानी, अब चली हम खाना बनाई ई गर्मी में। देखी अम्मा आई कि नाय, पहले उनसे बताई कुली बात, तब वही लगे खाना पीना बने बाद में। हाँ? आजकल कई पतोहिए बड़ा रंग करई, ससुइयन के तंग करई नाई। ओ आजकल के पतोहिए बड़ा रंग करई, ससुइयन के तंग करई नाई। अम्मा, हे अम्मा। का भवा रे बड़की, तैं तो हमका चौंकाइन दिया थे। का भवा? हे बूढ़ा, हियाँ तू गौनई गावती हयो, हुआँ तोहार छोटकी पतोहिया फुर्र होई गए। फुर्र होई गए? कहाँ फुर्र होई गए? ए अम्मा, वहीं अपने घर पछवा जौन गंधौरे हैं, उनके मेहरारू का ऑपरेशन होइया रहा। आइन हमसे कहिन कि चल तू बहिनी अस्पताल हमारे साथ 2 दिन रह जातू। हम कहेन हमारे टाइम नाई ना, हम इतना फालतू नाई है। और सबसे बड़ी बात, हम अपने अम्मा के ऑर्डर के बिना कहूँ जाइत नाई। भगाई दिहन अम्मा, हम कहेन हम ना जाब हुआँ केहू सेवा पाती करे। और दूसरी बात कि हम अपने बूढ़ा के बिना ऑर्डर के घर से बाहर कदम ना रखी तो कैसे हुआँ तोहरे साथे अस्पताल चली जाबे? अच्छा, हाँ, हम कह दिहन अम्मा कि हमरे अम्मा के ऑर्डर के बिना हमरे घर में पत्ता तक ना हिलत, तो हम अस्पताल कैसे चली जाब? ये अम्मा, हम तो मिनहा कह दिहन, और तोहार छोटकी पतोहिया लब से तैयार होई गए, कहत बा हम जाब अस्पताल। अच्छा, हाँ अम्मा, हम चली गए तिनची बहरवा, और कहा जानी का फुसुर फुसुर अफसन बतलाए लिहिन, और तैयार होई गए। हम कहन छोटका जान लियो, अम्मा का ऑर्डर के बिना घर से बाहर कदम ना हटायो। काव कहिस अम्मा, जाना था यू? हाँ, काव कहिसी? कहत रही, हम बूढ़ा टूढ़ा के नाय डराइत, जौन हमें अच्छा लागे हम उहई करबै। अरे मोरी माई हो, जेतना छोट वतना खुआट, सबसे छोट होई के सबका माई भई हई वे। ए अम्मा, वही दिना जब गलती किहे रहिन, उनका चबिया दिए दिए रहिन, तुसे बताए रहन, वही दिना मारी देहे हुआ तू दुई चार लाठी, धई के खुमुच देहे हुआ तू, तब आज गलती ना करत दोबारा। लेकिन वही दिन तो तू छोड़ दियो, तब चला मजा लिया। एक दिन छोड़ दिहन तो छोड़ दिहन, रोज रोज थोड़ा हम उनका छोड़ दिया बाय। आज हमें हरामजादा, आज यही बंदूकी ला उनका उड़ाइन दिया बाय। खाली तोहार बतिया बा बूढ़ा, आ जाए कुछ कही ना पाऊबो। आज तू देख लियो दुल्हन, आज ना एक गोली उनके आर पार कर दिहन तो हमारा नाम मोटका ना है। चला फिर बहनी, आगे के कहानी देखे ताई इंतजार करा अगले वीडियो का। आगे आप सब जरूर देखिए कि हमरे छोटकी देवरानी के साथे का कांड हुअत बा। एकरे अलावा हमार सास जौन हमें सिखवत हईन, हम अपने सास के हिसाब से चलत हई, उ आगे जाए के का मोड़ लियत बा, और हमार देवरान अपने मनमानी काम करती हईन, तो आगे जाए के उनके का नतीजा हुअत बा, ये सब देखे ताई आप सब अगला भाग जरूर देखिए। चलत हई भैया बहनी लोग, आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा कल्लू कार्टून कॉमेडी चैनल।